तब हमार कब देबा? चला दे देब। ई का हुआ रे? अरे नहीं के, ई के? का हमरे लड़को मारता, हमार दोस्त है ना, हथवा डारे रहा थैली में। अरे हथवा डारे रहा थैली में, पैसे उसे धरे रहा, बहन क्या लेता? अरे कुछ ना निकाले, निकाले हम बाटी नहीं। अच्छा ही बताओ, चोर वोर आई क्या? बुढ़ाए जाए यार, पूरा सिस्टम डैमेज हो गया। अरे, ओह। ई कौन मोबाइल धरी ब्या? अरे बाप रे, पतोहिए मोबाइल धरे का आई। कौनो देखातो ना है, नतीवो ना देखात, मनुए बाटे रे। सारे ससुर के नाती निहार बाहर पहले ही चला था, कौनो बोलाए पुलाए सुन चल। एक लोटा पानी ना मिलत बुढ़ाई गए। मनुए बाटे रे। हाँ दादा। अरे ससुर के नाती कब्बे पियास लाग बा। का दादा? पानी चिल्लात है। और का हाल चाल बा? ठीक बा। कब्बे से हम ही बैठ के बुलावत है। जा घर में घुस रहा है। घर में का घर घुस रहा है? कुछ ना हुई, मतलब काम करते रहे थोड़ की। ओहो बच्चा। हाँ। आज 3 दिन देखत ही, न तोहार पढ़ाई बा, न लिखाई बा, 3-4 दिन देखत ही घूमते ही हाथ। का दादा, का हमार देखत है? पढ़ाई काहे ना गया? अरे घरे तो काम करे, पढ़े ना आइए तो। तहार माता रही के घरे काम करे, पढ़े लिखे जी। बोला अपने चाची, बोला, बोला, हुआ समझाई। ए चाची, चाची, दादा गरमान है। का कहा कह रे? जबान फिसल गई दादा। फिसल जाते ऐसे, हमार बुढ़ाई की मजाक उड़ावत है। अब मुँह से निकल के का कही? ऐसे पढ़ाई लिखे तोहार ध्यान ना, खाली है या उल्टा सीधे बोलत। पढ़ाई लिखे जाए तो। अच्छा, बोला, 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 हुआ तो कब करी हुआ है? अरे बस तो चाची नहीं आए यार, कितना चिल्लाने। आवत नहीं चाची। बुलाओ, बुलाओ, एक अखरा और बुलाओ। ये आ गई। का होई, कैसे चिल्लात है? ये नहीं, बुढ़ऊ गरमान रहे। उल्टा सीधा जबान ना सही चलत तोहार। अब का करी, मुँह से निकल जात हमरे। पतो है, इज्जत से बोलो ना, हमें लतिया दे। अरे तुरंत कहे बुलाओ, बुलाओ। बुला दी नहीं तो थोड़ा बोलो, हम गरमान है तो गरमान दिखाता ही। तू सब कुछ बताउबो करत जाबा, का आपस में झगड़ा करबा, बताओ तू। आपके चड्डी में कितना फूल है। बोली, एका समझावत हो, पढ़ावत लिखावत हो, इस बोलता सीधे बोलत बा। का कहत है? कहत है, ते अपने चाची के बुला, कहत है, चाची दादा गरमान है। तू बुलाया है एक आखर, तोरा जी सुना हम एको आखर ना बुलाए। एक काम कर, बुलावत कब से? तुरंत गया है, तो जब हमारी तो इज्जत फुलूदन की आदत बा। बुढ़ाई दे हम। अब हम बुलाए। बुढ़ाई दे, हमारे बुढ़ाई की इज्जत उतारते हैं। लाठी वही हमें क्या? अच्छा, चाची आई, इनका का था, वो आई, बताओ। एक ट्यूशन पढ़ावा, लिखवाए दे। इन्हें पढ़ावा लिखावा। अरे पढ़त तो बा। वो स्कूल में पढ़ावा, ये भरला हो कि बस देखा तो यार, 5-7 दिन से घरे बैठे हैं, तो काम करवावा, तो कार घर मम्मी चाची काम करवावा। ए चाची, एक बात बताई, हाँ। जौन लड़की पढ़त रहा है, मैं हूँ लिखवा दे बस। नाती गाड़ू नहीं के, लड़की वाले स्कूल में पढ़त है, एक ठौर में लिखाई के पढ़ी न पावत है। लिखवा दादा, लिखवा दे, समझे? चाची हैं, वो समझा, बुढ़ाई जाए, हमारे इज्जत ले लिया, अब कम नहीं है, अब इनको समझ ना आवे, कम कहा तो कि गाड़ बा। लागत हमारा बुढ़वा सही बोलत, का ई नदियाड़ा पगलाई के बाटे। पूरे बहल्ला होई गए। लेकिन एक सेकंड। देखो, सुन लो। हाँ, सुनत तही। अब एकर इनका है इधर एक लड़की चाही। हम लड़की वाले लिखाई तब हम जाब ना। देखत आई है खेतवा, लागा मास पीटे तो का शुद्ध हो जाबा। हाँ, कितना मार बोला कि हम जाब ना, लड़की वाले में का लड़की जा रही है, जाब। आई हो देखा, दादा। पतोहू लवंडा जवान होई गई। जवान होई के बेकर काबू में ना आइले, अब का बताए, पतोह लाज लागत बोली, तोहे सामने जब तू बुढ़ऊ है छिनरा था, तू नात नतरू है ओ छिनरा। दादा। हाँ बच्चा। चाची के तू पैसवा देता, खेतनी ओतनी जौन आवत है। अच्छा। हमार नउआ कर लिखवा देने, तू तो मालिक है। मालिक हम न होए, हम पतोह कुल सौंप दीने, उ जौन देखे हुई बा, अभी नाते बलवा के तोके समझवा देते हैं। अब खेतौनी यार, जान त बुढ़ाई जाए के सहारा बा, उहे ले जा, खिया, तो एक लोटा पानी देत बलाई तो बलाओ बिहार भगवा बाहर। तू लेकिन ये एक बात गलत करत काम। अब एक सुले जाए लगे 10-5 रुपये मांग तो देबे न करबे। अपने चाची से मांग लेवा करा ना। नहीं है काहे ना? तो कहीं बहाना जे अपन दादा से मांग ले। जनता यह कहाँ से आवे? कमाई धमाई उतना चलत ना है। बेटवा भेजते ही नहीं है। एक दिन लेकिन तोर कुर्तो में से 5 रुपये गिरे पाए रे। हाँ, तब कहे हमार हैरान बकटो पैसा। लेकिन तू पाए बताइ दी, चुराए ना ले गिरे ना। चुराए रहा। चाची दे दी रे पैसे। तो का दिन रहा? पाँच ठे दे रहा, 10 ठे ले रहा। हाँ? ससुर को ना। जानता है दादा? हाँ, बच्चा। जौन 5 रुपये ली रहे, मतलब पाँच ठे चाची दे दी रहे, दसों के 10 मिल जाए, काम हो जाए। 5 रुपये हम खाइ ले, 5 रुपये अपने मलवा के लेके रे कलम। एक लठिया ना, गलियन में डाल दे, आज के बाद एकर बस। तोका समझा, हमार पैसे ले जाए, अब चाची की दुकान से 10 लिए, माल एक पैसे दे, कलम खरीद देते हैं। मारा कहा ये धरे की बउराई की बात है। कहाँ बताऊँ? बेटउआ मार ना देखा, कहाँ भेजे हुआ तू दिन से? ई का हुआ आई गए? वहाँ चलत जाओ, मऊ बैठे दे। आज दो तीन दिन तू कहाँ बाटा, कहाँ गायब है, हमें अब समझ में आवत। कहो। हाँ। बतलाए, पहले बात करे दे। भले है ये धर, जब देखा तब ई नरक मचाए रहत है। एका समझाए बुझाए दे। का करत है? अब अपने मेहरारू पूछे, अब का कहा था, का हुआ है? अब हम कही ना पाऊ, देखा हम पटोए सामने हम ये बात ना बात करब, भैया तू अपना बतला समझे, का लड़कियन तोरे कस बात ना है। अब ना, का करत है, तो बताओ जा। किरबिर, किरबिर की ना समझा अपन। कमाई धमाई बहुत सही चलत बा। कमाए रहा बच्चा, देखा, कमी ना हो चाहे। चलो ठीक। ई का बिल्कुल भीजे पगलाई करत रहा, पैसा ही बैठे उठावे झांकत है। का हुआ है? वो पैसा हेरत रहे। ये कौन पैसा? वही क्या? पैसा जहाँ पर खजाना लग बैठे है। ई का करते हैं तैं? समझावा। पैसा मतलब हेरत रहे, 10 रुपये कहाँ रहा हमें? देख, देख, कहाँ बा, देख। एका पढ़ावा लिखावा कायदे से और समझावा। और कमात आके पैसे कौड़ी दे, स्कूल में कहाँ से जौन स्कूल में माल होई, होई स्कूल में पढ़ाओ, पढ़ा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे वही दादा तो ये बिगाड़े हैं। अरे तो लड़कियां नात में तरुआ 10, 5 दे दे, तब एका ये बहलाई करे। हाँ, तो बहलाई तू करा था हम। जब तू ऐसे करत रहा, कितने शानदार नात न तरुआ न करी हैं। हम जिया खा लेत है, ससुर बनाती अब हम। अरे, ए, हाँ, ये का करते? चाहते हैं हम पैसे 10 रुपये पहले से बैठा है, कहते हैं, 10 दे, 10 दे, 10। देख, देख, जब ये हम टोइल, टोइल। ले, टोइल, ले, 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 कौआ है में, कौआ, नोच ले। एमे डकवन कट पाई क्या दे? चाचा, तू 10 दे जब मैं। चल ठीक, वहाँ जाते लेके आए तो बाजार है। बात मांगा करो, हम तो चाचा पापा सुना, हमें पढ़ा जाए कि बाजार लखा भी। अरे, तो हम बजरिए से लेके आवत है ना जाते। गिफ्ट हमें मालोक देख रहा है। का बात है? का सरवा, का बताए, का मालिक चल चक्कर पर हमरे पास ना भैया, हम भैया ये बैठे बैठे। तू समझा, और हम चलते। कहाँ चलता बैठे? सरवा से मारे वो बिवाह ले भाई, का बताए सर, नात न करो, का बताए, ये देखा, ये देख लिया। ये का है? अच्छा, तब अब तू सब बाप बेटो बतला, हम जात है काम धंधा करे। चलो, ठीक। ये हम आऊ बैठी तब बस। जा। थक गए सुनत सुनत सब बैठ। निमक हुआ चार लेन है ना। कहो लाखन भाई, देखा अगर आज पैसा ना देबा ना, आज जान ली मार होइ जाए। हाँ? इतना दिन होइ हमार कर्जा लीने अभी तक दे नहीं पाए। अरे तो कहाँ कर्जा ले लेन? आज 2 महीने होइ गए, 10,000 रुपये लीने, कहन दे देब 2 दिन, 2 दिन बाद दे देब, 2 दिन होत होत आज 2 महीने बीत ए दादा, बता दे कर्जा कैसे लेने? ये मतलब ना कहन हमें दे दे तू ही पैसे, तोरे ना पैसे उठा के लेके आ जाए। तू ही पैसे। जौन बाढ़त है ब्याज। अच्छा, ब्याज पे। तब तो उठते जमते ही मेहरारू को लेके कादीपुर, सुल्तानपुर, झांट पावत है कूदे। कहो। बोला। तू तो कहा हमार काम धाम बढ़िया चल, तब कर्जा ले घूमे रहा ये। काम धंधा तो हमार बहुत सही चलत रहा। ये सही सुने तो देखत है कर्जा ले आया, कर्जा दुआर आया, पहुंच गए मांगे। अरे हमार दोस्त है। दोस्त मजाक करत हो तो। इतना रुआ से बोलत है, हम दुआरे केहू देखा है, नहीं देत अपने। चलो ठीक है, रुको, हम समझ लेते हैं। कौन दोस्त भाई? हम तोहार दोस्त है, दोस्त है ये, लेकिन ये ना, ऐसा ना होता है कि हम यार ना कटा ले ही दुआरे बलाए बला दुनिया कहला बहला। हाँ, और बताओ का हाल बा? हाल जिन पूछा, पहले हमार पैसे दा, ठीक बा? चिल्ला जिन, मार जिन खिवा, चला बजरिया में दइ दे धीरे। बजरिया में का हुआ? ऐसे बजरिया में कहत कहत आज 2 महीने बीत गया, अब तहार बजरिया हम देखत आई भाई। अब आए बाबू पीटे लगी, हमें चिल्लाता है। बाबू पीटे लगी तो हमार पैसो दे ना। अच्छा, मतलब हमार दोस्त है ना। और दोस्त है तो एकरे माने हम आपन पूरा धन दौलत तोरे ऊपर लुटा दिए, एकरे माने पैसे तब हमार कब देबा? चला दे देब। ई का हुआ रे? अरे नहीं के, ई के का हमरे लड़को मारता, हमार दोस्त है ना, हथवे डारे रहा थैली में। अरे हथवे डारे रहा थैली में, पैसे उसे धरे रहा, बहन क्या लेता? अरे कुछ ना निकाले, निकाले तो हम बाटी नहीं। अच्छा ये बताओ, चोर वोर आई क्या? नहीं, चोर तो ना होई। चोर ना होत के थैली में हमरे हाथवा ना, तोरे से एक सामने वो देखा था ना। थोड़ा मेंटल है। अच्छा, मेंटल है। हाँ। तब भाई तो यार ठीक बता यार बेटवा, हम तो कहे यार वो सही है। छोड़ दे दे ना चॉकलेट वॉकलेट। ससुर नाई के हमार कर्जा दे न पावत आहू, कहा था चॉकलेट और लॉलीपॉप दे दिए। चला आज बाजार आए वहीं ले लिए धीरे से। अरे तो ये का जाने रहा, अब की अगर पैसा ना दिए ना, ये का यार समझा ला, हाँ? बहुत मार, भगवान कसम बतावत है। ओका बता चुका ही ना कैसे वो कई दिमाग। भगा दिए इसने, अब की का कहा था, अब की अगर हमार पैसा ना दिए ना, तार हाथ गोड़ तोड़ के बैठा दिए तो बताया। लेकिन ये साला कर क्या रहे हैं आप? रोवावत देबो न करब, ठीक है? देबा काहे ना, कैसे ना देबा तू? तब देता है कि नहीं तू? सारे नहीं के कब देखा। ए। तोरे घरे आए, तू हमार कॉलर पकड़बा? का ओका मारत आ दादे हमरे लड़कियों के? तो देखत ना है, अपने लड़कियों को ज्यादा गुंडाई जिन दिखाए, ठीक बा? रंगबाज है, रंगबाज रहा, जा पैसे न देब, जौन करे कैली, ठीक है? ना देबा तू पैसे? ना है। मिले तो ओकर रास्ता में तब बतावत है। अब आए मार देंगे, मूछ कह देबी। भगवान कसम बतावत है, अब आए इनका हम मारबो करब, हरक लेकी तो है इनका। मार देंगे, मूछ कह देबी, ओका कह दे मारत। हाँ, एकदम भिखारी लागत, तू शायद देखा था हमार गटई में पाला निकाल के अपने गटई पहन ले आए। तो बता चुके ना, तो मिले तू पुलिस के लगे। जा, जा, उनकर कह लीजिए। मिले बतावत है तो बताओ। जात है भाई। हाँ, जा। हाँ, बाटी अकेला आई तोरे घरे ना, जा, बाद में बतावत है। अरे बेटा ना। हाँ चाचा। मार देख चाहत रहा, देही मूझ हो जात ना। हाँ, ओका मार देख चाहत रहा। ये मालवा हमें दे देते। ना, एका ना देबे। अब हाँ, हमहू मार खा लिए तोर खींच ले। ना, एका हम ना देबा, हम एका लीने काम बाटे। ना, एका चाचा जिन ले। एका ले, चाची के ले जब देब गिफ्ट में। चल ठीक है, तो हम जात है काम में, ये देखा जात है, ठीक है? सुनन भुसुर भुसुर ही बतलाने हैं, हम सुनी न पावत रही, काने सुनत ना आई, का कहे से? ठेठी डार रहा था। अब भुसुर भुसुर ही बतला था, हम सुनत रही। ए दादा, हम एका पाए गए। ई कहाँ पाए? अब लोग ना पहिरे रहे रे। हाँ, ओकर छोड़ लिए। चला, हम जाते काम में। चला, अब फिर ओरहान आवे तो ए दादा। बताई। चाचा से ना बताई बे। कब? कहा तैने? हाँ। ले जाई, चाची के दे दे ही गिफ्ट। चाची की तो पड़ा रहा। हम चाची के मानी थी। ये सरवा एकदम का बतावे। नहीं, कहा ना बूढ़ा, ये कलयुग जमाना चलता, जमाने समझ ले। बतावा सारे काल समझाए, समझाऊ तो ना ठीक। जा अपन काम धाम कर, हम जाते बाजार घूमी आई। और देख, पगलाई जिन करे, दिमाग ठहरू कर। हम पगलाई नहीं करे, चलते चाची के दे देब। हमें मार दिया। चाची के तो चाची का दस सुधार, तोहार बाप हमरे पास ना आए, हम चलते हैं भाई, बुढ़ा इधर। सरवा कहाँ गिरा? किस बुढ़वा हमें डाल देते रे? हमार खींचे को लाइक चला गया। सरवा पकड़वा ले, पकड़, पकड़, पकड़। सरवा बुढ़ा इधर। छोड़। ससुर नाती गिराए दिए, बाजार जात रहे, कपड़ा उपड़ा गंदा कर दिए कुल। सार मर गया तबो सार सही यार, बुढ़वा।